यही 20 साल के उमर रही, हीरो अपने का जानित रहा, गांव भरे मा सबसे चलते पुर्जे क आदमी भइया मानित रहा। और बीए करे के खातिर घर से बहराइच रोज जाइत रहा, घूम टहर के ट्रेन से संझा का वापस घर का आइत रहा। और साथ भवा कुछ गुंडन से, कुछ नेतन से जब हाथ मिलावा, समझे लागेन खुद का नेता, हमहूँ अस भौकाल बनावा। और छोट मोट सरकारी योजना गांव वालेन का बतावे लागेन, छोट छोट काम दौड़ धूप के गांव वालेन के करवावे लागेन। 20 साल पहिले भइया अतरे नेता नाय रहें और गांव से पढ़े कोई अतरा नाय जात रहा, रहें आदमी सीध साध, ना अतरा कोई बतुआत रहा। हमहूँ घर से डिग्री कॉलेज रोज जाई, लेकिन करी ना हुआँ पढ़ाई। मिल जाए नेता दुइ चार, फिर दिन भर करी घुमाई। और नेतन के साथे रहत रहत नेतागिरी के चस्का लाग गा। हमहूँ लड़के जीतब चुनाव, ई मन मा आस जाग गा। अब बप्पा रहत रहें बाहर तो हम उनसे कुछ नाय पूछेन। गांव मा लड़ ली बीडीसी, ई अपने मन मा हम सोचेन। चुनाव लड़े क तो सोच लीन, अब पैसा कहाँ से आई? घरे नाई है एक्को रुपया, तो पैसा के लगाई? अब सोचा उनके मदद लेब, जी के मदद अभी तक कीन है। पैसा कौड़ी नाय दीन, लेकिन समय तो उनका दीन है। और मदद बहुत कीन है। गांव मा सबके सबके मौके पर भये हन ठाड़, बहुत आदमिन के पीछे हम समय कीन है डांड़। यही विश्वास पर भइया चुनाव लड़े अब जाइत है, जीते के विश्वास बहुत है, ईका तुहें बताइत है। एक दोस्त देहिन 500 रुपया, बस नामिनेशन करवाए दीन। होइ गवा है नामिनेशन, आए के संझक गांव भरे में बताए दीन। और हमरे साथे गांव के चार जने और बीडीसी के नामिनेशन अपन कराइन, आए के पयागपुर ब्लॉक से वह गांव भरे में बताइन। और शुरू होइ गवा चुनाव प्रचार, सभे सबका समझावे लाग, हमहिन का वोट दिहो काका दादा, गांव भरे में बतावे लाग। और 2 दिन बाद ब्लॉक से चकिया निशान हम पावा, 200 रुपया के लाए पोस्टर गांव भरे में चपकावा। लड़कन का बिल्ला बांटा, बड़न के हाथ जोर लीन, काने मा आए के बोले झिंगुर, दुई वोट आज बनारसी क छोर लीन। बोले कि वह वोट दे जात रहे लहरू कइहाँ, पता पाए गेन तो हम समझावा है, जो वोट न देहो चकिया पर तो बोरिंग से पानी न देबे, ई बात जब उनका बतावा। और छांगुर निबरे तो यहरे हैं और महरो कइहाँ मोड़ लेब, तू चिंता न किहो तनिको भइया, भयापुरवा वालन का अपने साथे जोड़ लेब। बोले लाव मसाला होए तो ऊका तनी खवाओ, होए कौनो दिक्कत और परेशानी तो ऊका हमें बताओ। कहा झिंगुर दादा जब मिलगा है तोहार साथ, तब हमका डर काहे के, चाहे दिन होए या रात। हमार और झिंगुर के कौनो व्यवहार नाय रहा, तब्बो झिंगुर बढ़के मदद करावत हैं। भइया अब की जितायो चकिया का राते दिन सबका समझावत हैं। प्रचार वर्चार कइके रात का 11 बजे जब हम अपने घर का आयन, होश हमार उड़िगा भइया जब यह मेर खबर पायन। छोटे लाल दौड़ के आए, राते का हमें जगाइन, धन्नू तोहार बुराई करत हैं, हमसे वह बताइन। ई बात सुन के भइया होइगा बहुत मलाल, गुस्सा से देही कांपे लाग, होइगा चेहरा हमार लाल। हम कहा दुनिया बुराई कह सकत ही, लेकिन धन्नू नाय कह सकत हैं हमार बुराई। कतरा उनके मदद कीन है, तुसे सबसे का बताई। 10 साल से हमार उनके बहुत ज्यादा व्यवहार है, अपने महतारी बाप से ज्यादा उनके पर विश्वास हमार है। और रोज धन्नू भइया हमरे साथे रात रात भर जागत हैं, ई पुरवा से ऊ पुरवा पर वोट रात भर मांगत हैं। और तोहरे कहे कैसे मानी कि वह बुराई हमार करत हैं, जब वह 10 साल से रातों दिन हमरे साथे रहत हैं। हम अपने मन मा सोचा छोटे लाल हमका मूर्ख बनावत हैं, हमरे और धन्नू के बिच्चे मा दुश्मनी जनो करावत। अब छोटे लाल दादा बोले, 21 साल है भइया उमर तोहार, अभी मनइन नाय पहचानत हो, कतरे 420 होत हैं आदमी, ईका नाय तू जानत हो। तूका हम आपन समझित है, यही से ई बात बतावा है। बहुत मुश्किल से ई बात के पता हम लगावा है। और हमरे पर विश्वास न होए तो तुहूँ पता लगाए लिहो, कीके प्रचार करत हैं धन्नू, दूसरे से पुछवाए लिहो। अतरा कह के चले गे काका, हम रात भर भइया सोए नाय पावा। उठेन सबेरे 6 बजे और आए के अपने दोस्त धन्नू का गोहरावा। चार पाँच चक्कर गोहरावा उनका, कोई नाय बोलिस, खूब खटखटावा पल्ला उनके भइया, कोई पल्ला नाय खोलिस। तब सोचा अब का करी, धन्नू भाई का कहाँ हेरी। फिर हमार मन कहे चली चौपारी मा देखी। जैसे पहुँचेन चौपारी मा, सुर हमार सुखाइगा, धन्नू के साथे खटिया पर बैठा विपक्षिया हमार देखाइगा। हमरे भइया काटो तो खून नाय, भइया हम चौंधियाई गेन, उनके बात सुने खातिर हम पावक आण्यम आई गेन। धन्नू हमरे विपक्षी से बोले कि सबक जानिसार का सिखावक है, चाहे जौन होई जाए, चुनाव उनका हरावक है। और रात दिन करित है मेहनत, ओंट सब उनके काट लेब, कसम खाइत है महतारी के, अब की ओंट उनके सब बांट देब। अतरा सुनते हम रोवे लागेन, चुप्पे हुआं से निकर आयन, भाग के पहुँचेन घरे, अपने अम्मा का ई हाल बतायन। अम्मा बोली, "रो न भइया, उ अस्तीन के सांप होए, उके साथ छोड़ो, 5 दिन है ओंट परेक, अब नए मनई जोड़ो। नु असहस लाग रहें, बिगाड़ तोहार कुछ न पइहें, ऊपर वाले जब चइहें तो तूका ई वह चुनाव जितइहें। टाइम नाय बचा है ज्यादा, जाए के बिल्ला पोस्टर लाओ, बूढ़ मेहरुएं जान न पइहें, उनका चिन्ह दिखाओ।" गयन जुरते बहराइच, 200 रुपया के पोस्टर लायन, अम्मा बनाए दिहिन लेई और गाँव भरे में हम चपकायन। तीन जने और लड़त रहे चुनाव, उन्हू जोर लगाए रहे। हमरे मोहल्ला के मुल्ला चच्चा मनइन का समझाए रहे। एक प्रत्याशी बहुत अमीर रहे, वे लाखन रुपया उड़ाए दिहिन, जीतब हमहिन बीडीसी, ई गाँव भरे में बताए दिहिन। अब सबसे कम उम्र के रही हम, जाए के सबसे मिली, भैया चकिया पर ओट दिहो, यही हम सबसे कही। जे रहे हमार पक्के साथी, वह सब भैया चुनाव में धोखा हमका दे दिहिन। जीका हम ताकित नाय रहा, वह चुनाव में हमें जितावे के कहिन। और जीसे उम्मीद नाय रही, वह साथ हमार निभावे लागे। जीके खूब मदद कीन रहा, वह सभे मिलके चुनाव हरावे लागे। बहुत कम उम्र में दुनियादारी चुनाव हमें सिखाए देहेस। हर साथे रहे वाला आदमी अपन ना होए, ई चुनाव हमें दिखाए देहेस। वोट पड़े वाले दिन 300 रुपया देके एक ट्रैक्टर ट्राली बंधवाए लीन, वही ट्रैक्टर पर लाद फांद के वोटरन का अपने पोलिंग बूथ पहुँचाए दीन। अब शुरू भवा वोट परे का, इहाँ मनई सब वोट अपन डावे लागे, हल्ला गुल्ला होइगा ज्यादा, बस पहुँचे पुलिस वाले, सबका मारे लागे। किस्मत हमार खराब रही, हमहिन आगे आए गएन, जौले कुछ समझी समझी गोड़े पे एक लाठी पाई गएन। परते लाठी गिर गएन, एसओ साहेब हमार कॉलर पकड़ उठाइन, बूथ लूटत है साला कहि के हमें हड़काइन। इससे बोले, पकड़ो साले का, लई चलो गाड़ी में बैठाओ, चुनाव में करावत है ई दंगा, ई का हवालात पहुँचाओ। अब पचासन पुलिस भांजे लाठी, हम तब्भो नाय डरानेन, मंत्री जी के नाम एसओ साहेब के काने में बतायन। हम कहा, हम हन प्रत्याशी बीडीसी के, मंत्री जी के हन बहुत खास, चाहे फोन कइके पूछ लेव, उनके नंबर है आपके पास। मंत्री जी के नाम सुनते एसओ साहेब कॉलर हमार छोड़िन, थोड़ा हमरे नरम पड़े और रुख अपन में मोड़िन। हमसे बोले, अच्छा चले जाओ, दोबारा नजर तू इठ्ठिर आयो ना, अब्बे लौटे फिर आइत है, दोबारा यहर दिखायो ना। यहर विपक्षी किहिन हल्ला कि जानिसार का पुलिस उठाइस, रघु गांव भरे मा किहिन हल्ला कि पुलिस उनका मार गिराइस। और जैसे भाग पावा उठिर से गांव आई के चक्कर लगावे लागेन, छूटे छाटे ओटन कइहाँ लाद फांद हुआँ पोलिंग बूथ पहुँचावे लाग। अब मिले मनोहर पोलिंग पर, बोले, जे भी पुलिस के मार चुनाव मा खावा है, ई हम पर तुआना है भैया, ऊ चुनाव जीत के आवा है। अब कौनो मेर चुनाव निपटा, बक्सा लाद के चला गा, खीस काढ़ के बोधे बोले, जौन भवा भा भला भा। अब संझा का हमरे घरे कई जने आई गे, ये दिहिन वह नाई दिहिन, ई हमका समझाई गे। अब जे दिन गिनती नाय भय, खूब लोग गुणा गणित लगाइन, अपने अपने प्रत्याशी का सभे जोड़ जाड़ के जिताइन। देखते देखत फरवरी के 7 तारीख आई गए, वोट गिनावे वाली भीड़ ब्लॉक भरे मा छाई गए। हमहिन आपन एजेंट बनेन, वोट अपन गिनावे लागेन, या चकिया वा चकिया कह के काउंटिंग ब्लॉक करावे लाग। एक जने 35 वोट पाइन, दोसर जने पाइन 71, जे तीसर जने खड़े रहे उनका कुल मिला 75। हम पावा कुल 261 वोट, ऊपर वाले हमें जिताए देहिन, हारे वाले एक जने वही गुस्सा मा हमका भर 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 गरियाए देहिन। अब गुस्सा तो हमरे बहुत चढ़ा, साथी सब बोले, रहाय देव, ऊ हार गवा है बेचारा, जौन कहत है कहाय देव। कुछ देर मा प्रमाण पत्र मिला, आँखी होइ गए हमार नम, मारे खुशी के रोवे लागेन, भूल गएन सब गम। कुल 1000 रुपया खर्च कइके ई चुनाव हम जीता है, गद्दारी के दुख वही समझ सकत है भैया, जी के ऊपर बीता है। राते कइहाँ भैया बिलाक से सीधे अपने घर का आयन, सारे गद्दारन कइहाँ अपने द्वारे पहले पायन। अब मन तो कहिस भगाए दी सारेन कइहाँ, लेकिन अपने मन का रोका, बढ़ के सबसे पहले धन्नू के आँखी मइहाँ देखा। अब देखा, बात तो वह हमसे करत रहें, लेकिन वह नजर नाय हमसे मिलाइन। बहुत मेहनत कीन है तोहरे चुनाव मइहाँ, हमसे वह बताइन। उनके बात के कौनो जवाब नाय दीन, उठिर से हम चल दीन। अब तूसे मिलबे सबेरे, चलत चलत उनसे हम कह दीन। घरे पहुँचेन तो अम्मा बोलिन, चलो भैया, ऊपर वाले मुँह उजेर तो कह दिहिन, जौन जलत रहे हमसे सबसे उनके मुँह पर खपरी धइ दिहिन। और बहुत सही उमर पर ई चुनाव ई रास्ता सही दिखाए दिहिस, के आपन है के बिरान है, ई चुनाव हमें सिखाए दिहिस। और चुनाव लड़े के बादे भैया अपन बिरान हम जान पावा, तब्बे तो चालाक भयन जब चुनाव मा धोखा खावा। और जतरे साथी दिहिन धोखा उनका हम नजर से गिराए दीन, कब्बो में रहे दोस्त हमार ई सब हम भैया भुलाए दीन। अब जे हमरे है कामे आवा वही के कामे आइत है, धोखेबाजन के साथे अब टाइम नाय बिताइत है। और कौनो रास्ता नाय है जाने, खाली चुनाव बतावत है, जे तूका चाहत है दिल से वही चुनाव जितावत है। बिन पैसा खर्च किहे लड़ो इलेक्शन, ई सलाह हमार तू मान लेव, के आपन है के बिरान है, लड़के इलेक्शन जान लेव, के आपन है के बिरान है, लड़के इलेक्शन जान लेव। तो दोस्तों, ये कविता आपको कैसी लगी? आपकी बहुमूल्य प्रतिक्रिया का इंतज़ार रहेगा। और ये कविता एक सच्ची घटना पर आधारित कविता है। इस कविता से आप बहुत कुछ सीख सकते हैं। और अगर आप ऐसे ही अवधी में कविताएं सुनना चाहते हैं तो हमारी इस कविता को लाइक करिए, कमेंट करिए, शेयर करिए। आप शेयर करेंगे तो हमारी कविता अधिक लोगों तक पहुंचेगी और मैं आगे भी आपको ऐसी ही कविताएं सुनाता रहूंगा।